हम कहे देखा, अब गाँव पहुँची हो, गाँव में एकदम जवन हो, सही से रहो, गाँव के रीत रिवाज तोहें हम समझाए देते, गाँव में कैसे रह जात है। एक हमार बूढ़ी माई हैं, उनकर इज्जत करू, भाई हैं दू छोट छोट, उन्हें की इज्जत करू, बाप हमारे एक बाटेन बूढ़, उनकर सब इज्जत करू, एकदम बढ़िया से बनाऊ, खियाऊ, बढ़िया से रहू। और जौन ई जींस फिंस कुल पहिरे हो ना, गाँव में चले ओले ना, चुमार के बढ़िया से पहुँचते साड़ी पहन लूहू, या तो सूट सलवार पहन लूहू, एकदम अच्छे से रहू, नौटंकी जिन करू। हाँ, हाँ, मुझे तुम्हारे गाँव की ना रीति रिवाज सब पता है क्या होता है, ठीक है? अब ज्यादा मत बोलो, चलो। का पता बा तोहें गाँव रीति रिवाज सब मुझे पता, मैं कर लूंगी, मुझे मत समझाओ। फिर हमें कौनो चीज दिक्कत ना होए के चाहे, इना के पता चला यहीं पहुँचे के बाद नौटंकी शुरू कर देई। मैं तो जो पहनती हूँ वही पहनूंगी। तो ऐसा ना चले, पहुँचते ही तुरंते चला साड़ी पहन ले। चलो, बता रही हूँ, चलो। चला, ठीक बा। देख रहे हो तुम्हारे गाँव का कितना गंदा हालत है, कितनी गंदगी है यहाँ पे। बाप रे, मैं कैसे रहूंगी? तो गाँव हो, ई शहर ना हो, गाँव में ऐसे रहबे करत है। छी, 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 छी। ऐसी आवा। इधर तो रास्ता भी नहीं है अच्छे से। जैसे समझाए बुझाए रहे, वैसे रहो, घरे आई है। हाँ, ठीक है। माई रे! हाँ बेटवा। आई गे, अवै। आई गे बेटवा हो। अरे, पतोहिया हमरे कौने भेष में आई बे? हम तो अपने बेटवा से हार गई है। ए बुड्ढी, जो करना है जल्दी करो ना। चुप। और ये सब क्या है? ये फालतू काम कैसे करत हो? कैसे फालतू तू लोटवा बहावत हो? कौन हो और क्या कर रही हो मेरे साथ? ऐसे ऐसे पानी मेरे ऊपर क्यों फेंक रही हो? इतना ना ई सब अरे, गाँव के परंपरा है, उहे जवन हो, कतौ से केहू आवत है तो ओकर परछन हो, तो फालतू में तो लोटवा फेंक दू जवन हो। ऑलरेडी इतनी सारी गर्मी हो रही है मुझे, उसी में पता नहीं क्या ऊपर नीचे घुमा रही हैं। अरे भैया। गर्मी होत रहे तो लोटा फेंक देबू तू? चुप रहो तुम। हम ना समझत रहे हैं कि सहराती पतोह लिया तो यही कुल नाटक करे। एक शुरू में नाटक दिखाई देहन एकदम। कौन है ये? मम्मी हमार। तुम्हारी माँ है ये? हाँ। ओ गॉड, तभी तो इतनी बदबू कर रही है, जैसे लग रहा है नहाई ही नहीं है। साड़ी तो देखो कैसे पहनी है, काली काली, क्या इसमें लगा हुआ है। छी छी छी, राम राम। फालतू ना हमरे महतारी के बारे में उल्टा सीधा, दिमाग बहुत खराब करत हो तू, देखत है। चला अच्छा, जवन भा, चला। चलो, मुझे अंदर लेके जल्दी चलो, मुझे बहुत गर्मी हो रही है, एसी ऑन करो। चला आवा, चलिए अपने घरे में, आवा जल्दी करा। आवा, हली आवा। का लखत हऊ? ये क्या? ये पिग वाले बाड़ा में लेके आए हो क्या मुझे? पिग वाला बाड़ा यहाँ पिग पाला जाता है क्या? ये हमार घर है, हम रहाई को तो हैं। ये तुम्हारा घर है? हाँ, हम, हमार मम्मी उम्मी, हमार सब रहत है। बुढ़ी इसी में रहती है? हाँ। ओहो, तभी तो फालतू में बुढ़ी तू बोलत हऊ। महतारी हमार, मम्मी कहा। तभी बुढ़ी इतना बदबू कर रही थी, मुझे क्या पता। ऐसा उसका चाल ढाल रंग है ना कि इसी घर में वो रहती है। छी, छी, छी। तोसे ज्यादा बदबू ना देत हमार महतारी। फालतू में जो सेंट मारे हो। यहाँ कै मिनट यहाँ रहना पड़ेगा? लगातार रहे के पड़े जब तक रहबू, एक आध 2 महीना तक। अरे, मैं तो गिर के बेहोश हो जाऊंगी। मैं लगातार इस घर में रहूंगी? हाँ, लगातार रहे के होए। नो, नो पापा, नो, मैं इस घर में नहीं रहने वाली। इतना सारा गर्मी, इतना ये घर देखो जैसे कितना सारा जाला वाला लगा हुआ है, बाप रे बाप। एकर सफाई करवाए देते, तू टेंशन जिन ले। नहीं, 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 मैं इस घर में नहीं रहूंगी। तुम ना मुझे बेवकूफ बना के ले आए। तुम तो बोले नहीं, वहाँ पे घर तो ऐसा है जैसे महारानी का घर है, तुम तो चलोगी वहाँ एसी लगा हुआ है, यहाँ तो साला एक पंखा भी नहीं है। पंखा का बात छोड़िए, यहाँ पक्का घर भी नहीं है। तोहे चुतिया न बनाए हो, तू अइबे न करतू। वहाँ तो मटर गश्ती करत रहू, होटले में जाके चाउमीन, बर्गर, पिज्जा मारत रहू। तुम ना मेरे साथ ठीक नहीं किए हो, तुम मेरे पति हो के मेरे साथ धोखा किया है तुम। गलत ना करे है, सही करे है। तोहे ऐसे ही चाहे तब तू सुधरबू। छी, छी, ये कुल ना चले हैं। बुढ़ी के साथ मुझे रहना पड़ेगा। जल्दी करा, कुछ चेंज करा फट से। ए, चुप कर, मैं क्यों चेंज करूं? मैं ऐसे ही रहूंगी जैसी हूँ। चुप कर ना, फालतू ना, एकर निकार तुरंत साड़ी पहिरन, मूड खराब होत बा हमार। गाँव बेइज्जती कराई दो, कुल देखत रहन, उल्टा सीधा बोलत रहन। हाय राम, भगवान, थोड़ा सा हवा चल दो, इस घर में बहुत गर्मी हो रही है। और बैठ जा जाके। मन करे इस घर में आग लगा दूं, जल जाए पूरा मड़ई तुम्हारा। तोरे देहिया में आग लगाई दी हम। तुम ना बहुत बदतमीज है, मुझे झूठ बोल के लेके आए इस घर में। कहाँ गई वो बुढ़ी, उसको बुलाओ। फालतू ना, मम्मी कहा, उड्ढी पुड्ढी जिन कहा, बहुत मारब नाहीं तब है। मम्मी मैं नहीं कहने वाली हूँ, बड़े आए मम्मी कहवाने वाले जो। कहो तुमको पापा कह दूं क्या? तुम भी अंकल जैसे लगते हो। आए बड़े, चलो यहाँ से, मुझे नहीं रहना है। अब इही में रहे के परे। नो, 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 मैं इस घर में नहीं रहने वाली। इही में रहे के परे। बाप रे बाप, कितना सारा गर्मी हो रहा है। घर हो। तुम इसी में मारो सरो, मुझे नहीं रहना, मैं जा रही हूँ बाहर। देसी कुत्ती बिलायती बोल। इम चुप मार के मैं न रहे लिया कि हम हमारे फेंकब उठा के खटिया नाहीं, इम सोही, इम पक्षी तब इनके समझ में आए। चलत है। The next day. इतना पेड़े रुखी क पाती गिरी बाटे, ढेर दुआरो मुहार खराब है। गोरू क लगे बटोरा, घरे में बटोरा, चारों ओर बटोरा। पता नाहीं के अबे तक सोवै, ब्यार के टाइमे नाहीं होत बाटे। चला खटिए मचिए नहु खटावा जगावा, का जानी के यहीं सोवा बा। ई तो दुल्हनिया दुआरे सोई बाबू, इतना टाइम होई बतावा। दुल्हन? हटो जी, सोने दो, सोने दो। क्या समझ में नहीं आता है क्या जी? शरम नाम के चीज बा, रचकेउ 12 बजे तक तू यहाँ सोई बाटू। चलबू काम धंधा करबू? तोहरे नौकरी नौकर लाग हन सब, आई हो तगड़ा मारे। क्या है? क्यों मेरे पीछे पड़ी हुई हो? अब क्या सोने भी नहीं दोगी क्या चैन से? कितना बार बोली हूँ ना, बिना 8 बजे के इधर मुझे कोई भी मत जगाया करो, डिस्टर्ब मत किया करो। देखो, यहाँ की दाई हो, बाई हो, जो भी हो ना, बन के रहो। मुझे जगाने की जरूरत नहीं है, जगाने की तो दूर की बात, मुझे टच भी मत किया करो, समझी क्या? बहुत बोल रही हो, पहले पहचानने की कोशिश करो। तू क्या समझती है गाँव वालों को? क्या समझती हूँ? गाँव वाले गँवार होते हैं, क्या समझूंगी? नाहीं तो उठ जाओ मनई की, नाहीं आई हो टिड़िंग बिड़िंग यही बक्के। हाय राम। हट! 8 बज गया, अब तक हाँ राम, हाँ राम करत बाटिन। बेशरम कहीं के। मेरे पे हाथ उठाओगी ना, तो अभी अच्छे से सिखा दूंगी, अभी मुझे जानती नहीं हो। का हुआ, चीफ मिनिस्टर का तोहार डर लाग बा? बूढ़ा तू पतोई हो, हमहू पतोई है, तोसे बड़ी है जानो। आई गयो। क्या लगती हूँ मैं ना? शरम नाहीं लागत बाटे, देखावत हौ ई कुल। क्यों शर्म लगेगा? एकदम बेशरम है। तुम्हें शौक है, तुम भी पहन लो, तुम भी पहन के घूमो। ये गंवार जैसे साड़ी वाड़ी मैं नहीं पहनती। बाजा जिन, अगर ना साड़ी न होय तो आखिर रुमाल डाल ला मुड़वा पे, ऐसे ना रह जाती। मुझे ना कोई जरूरत नहीं ढाकने की, मेरा ना उसी तरह पूरा तन ढका हुआ है। तुम अपना देखो, यहाँ पेट दिख रहा है, यहाँ कट वाला पहनी हो, तुम्हारी तरह मैं नहीं पहनती, समझी क्या? मैं जैसी बहुत अच्छी लगती हूँ। बेशरम, घर हन कमाए ते एक बियाह के लेके आई बाटे। बेशरम कमीनी तुम होगी, समझी क्या? मेरे से ना ज्यादा बाजो मत, मैं तो जानती नहीं हो। देखो, दाई हो ना, दाई बन के रहो, और मेरे से ना फालतू जुबान मत लड़ाओ। जाओ चाय बना के फटाक से लेके आओ। चाय बना के ले आओ। ए छोटकू, छोटकू। हाँ भौजी। ई तोहार मेहर हइन कि तोहार माई हइन? का बात भा? कितना हुकुम चलावत हइन, हमका दाई बनवत हइन। का रे हे, ई हमार भौजी हइन, कैसे उल्टा सीधा बोलते, दाई माई बनावत है रे? क्या, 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 क्या? हमार भाभी हइन। ये और आपकी भाभी? ओ गॉड, मुझे तो लगा कोई दाई है सफाई करने वाली। कुछ तोहे कहेस का? इहे से पूछा का का कहेस। का का कही देन है? मैंने इनको कुछ भी नहीं कहा। सॉरी भाभी जी, मुझे नहीं पता कि आप मेरी एक्स भाभी हैं। ई सॉरी का है? इनको बताओ यार। ये बड़ी हैं, तू छोट हऊ ना, इन जवन कहे तोहे करे के चाहे ना। अउ 8 बजे तक दुआरे सोई है, नहीं से सोई जात है। अरे बाप रे बाप, 8 बजे तक सोई है रे, पूरा एकदम साग सामान, पूरा इज्जत हमार कचरा कइ देत है ते। अउ वही पहना ओढ़ा, वही पहनावत बाटे, एकदम बेशरम होइ गया है। तुम्हारे घर में ना एसी है, ना पंखा है, ना कूलर है, कुछ भी तो नहीं है, एक पंखी भी नहीं है, तो मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ? यही तुम्हारे घर की ये सब झील झंकार दिखी मुझे, अरे मारा कि हवा आएगी और मैं यहाँ आराम से सो जाऊंगी। और सच में हवा इतना अच्छा है कि मेरा नींद ही नहीं खुला। वैसे तो जानते हो ना, मैं 8 बजे के पहले नहीं उठती हूँ। 12-13 बेना हम बना के रखे हैं, ले कहाँ डोला? सुबेर होई के बाद जा चुमा चाय बना के लेके आवता। हमें तो हमरे भाभी को मम्मी को हम लोग पी दिमाग खराब अब जा। मुझे जानते हो ना, मुझे चाय बनाना नहीं आता। सुबह सुबह आप मुझे बना के देते हो, पिलाते हो। अब भाभी के सामने क्या झूठ बोलना? अच्छा चला छोटका, तू शहर खाऊ ना जान पे आवत हऊ, लागत बा जाए दे। चलन तोहे चाय बनवे सिखाई, चला। भाभी थोड़ा रुकिए। चला रुकत है, का काम बा भाई? अजी सुनते हो? का बोला? मुझे ना बाथरूम जाना है। अरे तो बाथरूम जाए पर डब्बा उठावा जा खेते में ना। क्या? डब्बा उठावा खेत में जा। तुम्हारे घर में बाथरूम भी नहीं है? यहाँ बाथरूम उहे खेतवा होत है, लेटरिन वेटरिन ना हो यहाँ। हाय राम। हाय राम जिन करा, जब बाथरूम जाए बाद 4 बजे रतिया के उठे के चाहत रहा ना, कितना 8 बजे सोए के उठत हऊ। अरे मुझे क्या पता, मुझे तो लगा कि जैसे गांव शहर में होता है वैसे गांव में भी होगा वही सिस्टम। मतलब फिर मुझे वहां से क्यों लेके आया, डिंग डांग मार रही थी, इतना बड़ा ये है तो वो है तो ऐसा है तो वैसा। तुम्हारे घर में एक लेटरिन बाथरूम नहीं है तो बहुएं कैसे रहती हैं? यहाँ जौन है बड़ा बड़ा लेटरिन बाथरूम जौन है खेतवा है कुल। वाह वाह रे जमाना, क्या बात है। बहुएं को यहाँ तक करवा लो घूंघट और पिछवाड़ा खुला रहे और मुंह जो है ढका रहे। यही तुम्हारे गांव की रीति रिवाज और संस्कार है ना? डब्बा उठावा चली जा, नौटंकी जिन बतियावा हमसे, दिमाग खराब होत हमार। पछता रही हूँ, पछता रही हूँ। अरे हे छोटी, ऐसे नाहीं कहाई के। मनई के मुँहे नाई लग जाते, सब में भोरे में जाते। चला। जा। एकदम पागल है का? मन तो करता है ना तुम्हारा थोबड़ा मार के फोड़ दूं। तो मुँह फोड़ दे। बदतमीज कहीं का। दिमाग खराब करत है। छोटी हो, तू टेंशन मत ल। छोटे तोहे कहे ना चाय बनवे के, हम तोहे सारा खाना बनवे सिखाइब, आवा। हाँ, हाँ, ठीक है, चलो सिखाओ। और बच्चियन की नाय फहरावा जिन पंखा, दुलहिन है, त कायदे से नाय गाँव में जैसे रही जात ओस रहा, बैठे आराम से। कैसे बैठूं? मुझसे तो बैठा भी नहीं जा रहा है ठीक से। अरे, ऐसे बैठत बैठत बैठे लगबू, घबरा जिन। ओ गॉड। तनके है ऊपर ये फोरत है, ये तनी फोर के दा। ये क्या कर रही हो? फोरा रची, अगिया धराई दे। ऐसे गंदगी में चाय बनाओगी? अरे, आग जला रही हूँ बाबू, क्यों चिल्ला रही हो? आग? हाँ, चूल्हा बारत है। ये सब क्या है? छी, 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 छी। हम ये सब नहीं जानते, हमारे यहाँ ये सब नहीं है। ए, मुझे मत छुओ, गंदा लगाई हो। डेरा जिन। हटो, मुझे मत छुओ, गंदा लगाई हो ना। डेरा जिन, बहुत मस्त खाना पे बनत है, खाए लगबू ना, छोड़बू ना। मेरे यहाँ सब सिस्टम नहीं, मेरे यहाँ झट से मारो, फट से जल जाता है। अरे, ई का बोलत हऊ? जैसे बतावत हन, वैसे सीखतू काहे ना? ए बुढ़ी, ठीक से बोला करो। कितना बार बोली हूँ ना, मेरे से अच्छे से प्यार से बात किया करो। प्यार का भाषा समझ में नहीं आता है क्या? अरे यार, देखा कैसे हम माचिस मारत है। इन्हें बड़ा क्या जला रही हो? ये सब क्या है? अरे पूजा उजा नाय के हऊ का? कब हम देखत हऊ माचिस जलावत है। देखा अब झट से हम चाय बनाई थे। सहूर से जितना बताओ उतना सीखा, चुप मारी के। फालतू मैं नहीं सीखूंगी सहूर। हे दुलहिन, बैठे देखा कितना मस्त आग जली बाटे। चुप करो यार भाभी, कितना धुआं लग रहा है, लग रहा है आँख फूट जाएगा। आँख ना फूटे, आँख ना फूटे, बात सुन, अब्बे सही हो जाए, बैठा। अरे हमार बेटवा के शादी कई के लेके आए ने, बर्बादी कई दे। अरे बाप रे बाप। बैठ, चुप रहो। हाँ, ये सब ना हमारे सामने मत किया करो ड्रामा दुनिया भर का। तो हाँ, तो स्टैंडर्ड पतोई हेरत रहू, कहू छोटके बेटवा के शादी अच्छी करबै, इहे छोटका बेटवा तोहर शादी किहे बाटे, जींस टॉप पहिने बा, पूरा गाँव देखावत बा पेट और गोड़, शरमात ना, दुपट्टा ना एक लेत बाटे, एकदम बेशरम हौ। हम ना समझत रहे ऐसन शादी कई फंस जाब हम। फंस जाब, स्टैंडर्ड पतोई चाहत रही तो इन्हें का होई गे? अच्छा धरा बहनी धरा, धरा, धरा। तोहार बोला बंद होई गे, मेरी जाए बहुत तेज रहू। धरा, धरा फिर से। धरा, धरा। अब उनके हम लेके आवत हई ना, बहुत गैस मांगत हई, नहीं गैस चाहे, इंडक्शन चाहे। भागत हई नहीं इंडक्शन ले। 15,000 रुपल्ली कमात हन, गैस कहाँ से भराई है? इनकर हाई फाई इतना फैशन बाटे। धर, अच्छा। अरे बाप रे बाप, और यहाँ दो चार दिन रही तो पक्का मेरा आँख खराब हो जाएगा, मुझे भी चश्मा लगाना पड़ेगा। का भय, का परेशान हो? का भा का नहीं, वो मैं तुम्हारी भाभी चाय बना रही थी, मुझे इतना तेजी से धुआं लग रहा था, उसी में तुम्हारी मम्मी ना कड़बड़ कड़बड़ कर रही थी, इसलिए मैं मार दी लात से, चूल्हा फूट गया। भैया कब से परेशान है ना, हमसे कहत रहेन जवन हो, भैया के हाथे के चाय पिए के बाद जवन हो, उन हमसे कहेन जाके लेके आओ, तू नौटंकी कइ दू है। ये सब मेरे बस की बात नहीं है। तुम्हारे गांव में इतना खराब खराब सिस्टम रहता है ना, मुझे कुछ समझ में ही नहीं आता। वहाँ गोबर के अंदर जाओ, चाय बनाओ, फिर उसके अंदर जाओ, ये करो, तो फिर बाहर जाओ लेटरिन। यहाँ सारा सिस्टम है उल्टा, हमको नहीं समझ में आता है। सुन हमार बात, भाभी जा चाय बनाए के छान के धइ दे हो, धीरे से लेके आवा जवन हो, भैया के एक कप दे, भैया खुश हो जाए, कोई जान न पाए, काम बन जाए। ठीक है, आप ही के कहने पे जा रही हूँ, वरना तो वो, उस बुड्ढी का और वो भाभी का सिस्टम हमको समझ में नहीं आता है कुछ। चला, चला, जा लेके आओ फट से। पता नहीं गांव में और भी कितना दिन क्या क्या झेलना पड़ेगा, मुझे तो कुछ समझ में ही नहीं आ रहा। जा रही हूँ, ठीक है। हे भगवान, ई बम्बई से के हम जब से लियाए के आए हैं ना, नौटंकी फान के धइ दे, हमरो जिंदगी झंड कइ देहे बा। कतौ चूल्ह फोरत बा, कतौ का करत, कुछ समझ ना आवत। अम्मा, चाय बन गई बाटे, जा तू गोरू भैंस देख ल रच के। जात हई बहिनी, ओकरे बरधा के मुँहे जिन लागा करा। उ आए शहर बाजार से, ओकरे कत्थक बुद्धि ना आइबे, मार ओढ़ दे, ओसे लागा ओगा जिन करा। चाय ओय बन गई, जा अपन दल। हम जात हई, जाई तनकी गोरुअन के देखी। चला ठीक बा, समझावत हिन, कपारे चढ़ावत हिन। भाभी जी। हाँ, बोलो। सॉरी उसके लिए जो चूल्हा मैंने फोड़ दिया। क्यों रे? चाय बन गया? हाँ। दे दीजिए ना थोड़ा चाय। पीबू का? वो भैया के लिए लेके जाना है। अच्छा, चला तनी पीछे रह, तोहरे फेर धुआं लागे लागे। अब्बे अद्धा उठाई के मारबू, मार कपरवे फाट जाए। नहीं, नहीं भाभी जी, पागल थोड़ी हो कि आपको मारूंगी। तोहर कमन दरा, हमें तो लागत एकदम बरधई हऊ। ये क्या होता है? मोट बुद्धि के हऊ, समझू? नहीं समझी। आपका दिमाग मोटा है। नहीं, मेरा दिमाग मोटा तो नहीं है। हमका त ऐसे ही लागत बा। ले जा, चाय दे दू, अपने बड़कुओ जने के दे दू। अच्छा भाभी, ठीक है। अरे, यहाँ जिन निकाला चाहिए, जुड़ाई जाए बाबू। और ये बहिनी, ई क्या है? छी, कितना गंदा चाय बनाई हो भाभी। अरे, पहिले तोहईं टेस्ट करे लागू, हमरे हियाँ पहिले ना आदमी लोग पियत हैं, तब मेहरारू पियत हैं। आदमी क्या भाभी, मेरा ना इतना लेट का आदत नहीं चाय पीने का। मैं सुबह पहले उठती हूँ, मेरे हस्बैंड जी पहले मेरे लिए बिस्तर पे चाय लाते, "लीजिए मैडम जी, चाय पीजिए आप।" पहले मैं चाय पीती हूँ। यहाँ तो 8 बज गए, अभी चाय भी नहीं मिला। और ये चाय, कितना गंदा चाय बनाई हो, चीनी नहीं इसमें है ही नहीं। अरे, ये गुड़े के चाय बनत है, चीनी नाहीं मिलत बाजारे में, इतना कहाँ मिले? पता नहीं सारे लोग कैसे चाय पीते हैं, मुझे तो समझ में ही नहीं आता है। छोटकुओ जने ना बहुत भाव मारत रहन, जब पढ़त रहन त अरे राम रे, बहुत एक्शन रहा। काहे ऐसन मेहरारू लियाई, ई करे, ऊ करे, पूरा कई पहाड़वा ही उल्टी दे। भले ला रोवा, तोहऊ रोवा, बुढ़ऊ बुढ़ऊ रोवे। हमें बहुत फिहियावत रहन। बतावा, कब से चाय मांगे हैं, ये अबहीं तक लेके आई ना। का हमार भाई मेहरारू पाए। लीजिए। अरे रख दे, अरे रखबो निचवा? क्यों? अरे रख दो भाई, रखा नीचे रखा। अरे नहीं, जमीन पे नहीं है, गंदा हो जाएगा, चाय गंदा हो जाएगा, मिट्टी लग जाएगा। और सड़िया उड़िया कहाँ रख दूँ? और मुँह ऐसे खोल के ऐसे ही कुल, अरे कौनो आदत बा, कौनो संस्कार नाम की चीज? क्या जेठ जी, आप भी ना गजब करते हो। ये सब ना गंवार जैसी हरकतें हमसे मत किया करो। अरे हमरे गाँव में संस्कार बा, ई तोरी के नाईं ना, ई सब पहिनत बा। मैं जानती हूँ तुम्हारे गाँव में कितना संस्कार है, मुझे मत सिखाओ। लीजिए, चाय पीजिए। अरे अरे, हाथ में ना दे जात, पगलेन हऊ का एकदम? नहीं पीना आपको चाय? नहीं, रखा नीचे ही रखा, रखा। अरे बोल रही हूँ, मैला हो जाएगा चाय। अरे भगवान, तोहई के कुल बुद्धि बताए बा? सहूर ना सिखाए, का भयवा हमार तोहई? अगर कभी ना शहर गए होते ना, शहर में रहे होते ना, तुमको शहर का रहन सहन पता होता। ये गांव में रहे हो ना, गंवार जैसी हरकतें मत किया करो। कितना बार बोली हूँ। ये लीजिए चाय। आए बड़े, ये नहीं तो जेठ हूँ तो छुओ मत, तो नीचे रख दो। ये सब फालतू की चीजें मेरे से मत किया करो। हमें नरक में डार दी तैं, हाँ? हमरे यहाँ जे छुई देत ना, तनी खटिया फटिया टच हो जाए, लड्डू बांटे के होत है। तो मेरे लिए क्या बांटोगे? छेना बांटे। बांट दो, कलाकंद वाली मिठाई बांट दीजिए जेठ जी, समझे क्या? आए बड़े। आए बड़े। पीना है तो पीजिए, नहीं पीना तो फेंक दीजिए, मुझे नहीं पड़ता कोई फर्क। बतावा भगवान, ई गजब के भयो हमार बा हो। तो हथवा में देख चली, एकरे अंदर तो कौनो संस्कार के नाम के चीज ही ना बा। चल अब का करी, लिया एक लड्डू बांट के कैसो बिसेक फिसेक खतम करी। कैसन चहिया बनाए बा। चल अब जाई लड्डू लेके आई बाटी, पहले मारे से पूरा चौपट कई देस। नहीं यार, मैं गाँव आई हूँ। हाँ, आज 3 दिन हो गया। यार, क्या बताऊँ, मैं थक चुकी हूँ। ये गाँव इतना गंदा है ना, मुझे कुछ समझ में ही नहीं आ रहा। मेरा पति लाके मुझे फंसा दिया। साला कमीना है मेरा पति। बहुत जल्द आऊंगी, परेशान मत हो तुम। हे दुलहिन, अपने नैहरे बतियात हऊ का? रच्ची बाद में बतियाऊ, रख दे फोनवा। डार्लिंग, फोन रखो, अभी बाद में बात करते हैं ना। Okay, bye. केका डार्लिंग कहत हऊ फोनवा में? क्या हुआ भाभी? अरे हम कहे केका डार्लिंग कहत हऊ, वो तोहरे लगई बाटेन? वो मेरी फ्रेंड है पूजा। अच्छा। वो सॉरी, आरती। चला बहिनी, हम शहर क हाल नाहीं जाने। चला तनके हमरे साथे कोयर पानी करवाई लेता। कोयर पानी? हाँ, जैसे गाय भैंस के चारा। गाय भैंस का चारा? हाँ, चलो। चारा? हाँ, चारा, गाय भैंस खिलाने के लिए तैयारियाँ। चलो, उठो। मुझे तो वो सब नहीं करने आता भाभी, कैसे करूंगी मैं? अरे चलो, हम सब कुछ सिखाइब ना, तू पहिले न काहे डेरात हो? ओ गॉड, क्या क्या झेलना पड़ेगा इस गांव में। और अरे ये बकरी नाहीं चरत, चला, गाय भैंस कहत है। मुझे पता होता ना, मैं इस गांव में कभी भी नहीं आती, पैर भी ऐसे नहीं रखती। चलिए भाभी, चलिए। चलिए। आवा। हे दुलहिन, बहरे चलत हऊ, देखत हऊ, गउँवा वाले देखिहैं न, बहुत मजा लेइहैं। अब तू साड़ी पहिने सीख ले। आवा। साड़ी? हाँ। साड़ी वाड़ी मैं नहीं पहनती भाभी, आपको तो पता है। अरे बिटिहनी नाहीं हऊ, शादी होइ गया हउ तो मेहरारू होइ गया हउ, दुलहिन हउ। गाँव में शादी विवाह के हउ तो ऐसे न रहइ चाहे, चला हँसी हँसारत करावत हो। आपको तो पता है ना भाभी, मैं कभी भी साड़ी नहीं पहनी हूँ, वहाँ पे भी कभी साड़ी नहीं पहनती ना, मेरे हस्बैंड नहीं बोलते साड़ी पहनने के लिए। का कबहूँ बियाह केहे रहू का, जौन बियाहवा कैलू? दुल्हा का आइ गया, साड़ी पहने ना जानतू? क्या भाभी, आप भी कुछ भी बोलती रहती हो, हमको यही सब नहीं अच्छा लगता है। चला अच्छा, साइड में आवा, खड़ी हो, देखा त। क्या करेंगी इसका आप? आप इसको पियोगी? चाय पियत हूँ न, बिना चाय, बिना गइये खाए दूधवा थोड़ी न दे जौन चाहिए बने। मुझे लगा इसी का चाय बनाती हो, तभी तो इतना गंदा स्मेल आ रहा था। अरे तू पागल हो, चला। बहुत तेज बदबू कर रहा है भाभी। एक दाईं निकाला था। नहीं, नहीं, हम नहीं छुएंगे इसको। अरे तोहार कैसे हैबिट बने? नहीं भाभी, मैं इसको नहीं छूने वाली। कितना बदबू कर रहा है, देखो ना। बदबू कर रहा है। आई बाटू, खाली तोहे बनाई दे, बनाई चाय हम देबै, तू पीबू, और तोहे पौष्टिक आहार सबसे पहिले में चाहत है। खाना दूध है क्या? दूध है, दूध है। इही में क्या है? इही में गइया खाए, हौदी है, नाद है। हौदी? हाँ, इही में गाय खाए चारा, तब गाय खाए ले, जब पेट भर जाए तब ओकरे दूध बने, तब दूध दे। चले हर गोबर उठावा। भाभी, ये चॉकलेटी वाला केक है क्या? हाँ, खा ले तू रच के। नहीं, मुझे केक नहीं पसंद है। तब का पसंद बा? पेड़ा? इसको क्या करेंगी आप? ऐसे उठावा हाथ से, देखा रची, इही में उठाए के रखा। मेरे कितने सुंदर सुंदर हाथ हैं, देखो खराब हो जाएंगे भाभी। अरे तोहरे खून बा, हमरे खून बा, चला उठावा रची ते। बहुत बेटर के केक हौ। केक है? अरे गाय से खाइए भाभी आप। बहुत तेज बदबू कर रहा है भाभी, कीड़े भी चल रहे हैं इसमें, देख रही हैं कितने सारे कीड़े हैं। ये देखिए, भोड़ीला है, भोड़ीला, छी, छी, छी। गोबर है, गोबर। नहीं, हम ये सब नहीं उठाएंगे, आप ही उठाइए भाभी, आप ही के बस का है ये सब। आप ही का बस का है। आई बाटिन ऐसे, ऐसे दूध दही खइहैं। लेके आई बाटन शहर से मेहरारू, चाहे स्टैंडर्ड मेहरारू बने खियाए दूसर केहू दे इनका। बुढ़ौना बहुत बोलत रहिन, स्टैंडर्ड पतोह कहाँ, पढ़ी लिखी पतोह ही आए। आए कि बड़ पढ़ी लिखी पतोह, बनाई बनाई दे खाए, गोबर ना छुइहैं, न खाना ही बनइहैं, चूल्हियो न बरिहैं, पता नाहीं कैसे बने। आज उठाए लेत है, आज के बाद ना इन्हें गोबर से हम खाना बनवाइब। अरे बाप रे बाप, कितनी गर्मी बा। ए मीरू, एक लोटा पानी लियावा त, जल्दी लियावा, बहुत गर्मी बा। ये भाभी ने मुझे साड़ी पहना दी, इतनी भारी साड़ी, कितना अजीब सा लग रहा है, बोरिंग फील हो रहा है। ऐसा लग रहा है जैसे मैंने कुछ भारी सामान पहन रखा है, बहुत चुभ रहा है। ए छोटी, कैसन मार फड़फड़ात हौ, कुटकी भाभी, काटत साड़ी बहुत अजीब लग रहा है, बहुत भारी है ये, कोई हल्की साड़ी देना चाहिए था। अरे, एक दुइ दिन लागे, ओकरे बाद सरल होइ जाए। एक बात तोहसे कहत है। हाँ। तोहरे बड़कू पानी मांगत हन, हम पानी तोहे लिया के देत है, ये पानी उन्हें दे आवा, ठीक हो? अगर हम उन्हें पानी दे जाबे त हमका कौनो काम और ओसकाए देइहें। तू घरे में हाथ हमार के कहे काम करे के हाथों ना बटाऊ तू। ला उन्हें पानी दे के आवा, बचाए बचाए जाओ। जेठ जी को देना है? हाँ, नीचे रखुई ना, छुई दे चाहिए कि नाहीं। ठीक है भाभी। हाँ, सहूर से मुड़े पल्ला डाल ला। पल्ला में गिर जाऊंगी भाभी। नाही गिरबू ना, अच्छे ढंग से जा दे के आवा। क्या भाभी, आप भी ना। वाह, लागत आज हमार भयो ने पूरा एकदम संस्कार सीख गए। ऐसे ही रहत न त एकदम घर हमार सुधर जात और पूरा जौन गाँव वाले बोली मारत हन न, पूरा मुँह में करिखा लग जात। आवा पानी लेके। अरे, अरे बाप रे बाप! अरे, अरे बाप रे बाप! मीरू! माई जल्दी आओ रे! कहाँ गए आप? भयो गिर गिरे, अरे मोरी माई रे माई! बाप रे बाप! अरे बाप रे, पकड़ा हो, पकड़ा। ई का है हो, तू कैसन है? अरे हम का करत हई? चक्कर उक्कर आए कान के, खड़ी हो बहनी, खड़ी हो। खड़ी है, अरे, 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 अरे। का छोटी, तू दिने गिरत हो, बारिशत ना अब कैसे गिरू है? बस भाभी, बस करो, मुझे ना अब ये सब नहीं पहनना, मैं ये सब नहीं रहूंगी, समझी क्या? ये बहुत हो गया, यहाँ तो गाँव के रीति रिवाज अरे नहीं जेठ है, ये क्या कर रही हो? हम के जेठ होठ, मुझे कुछ नहीं मानना है। बड़ा है, तोहर जेठाउत हैं, ई का होत बा? अरे बाप रे बाप। अब भाई हम सास का आगे मुंह ढाकी था। हटो, मुझे नहीं पहनना ये सब। अरे का माई बनावटी पहने रही क्या रे? हमको नहीं पहनना ये सब, ये सब मुझे ना तामझाम मत पहनाया करो, समझी क्या? मैं ऐसे जैसे हीरोइन हूँ ऐसे ही रहूंगी। आप लोग पता नहीं क्या, मुझे कितना चोट लगी, देख रही मेरे हाथ में, इतना सुंदर सुंदर गुलाब जैसे हाथ मेरे थे। अबहीं हम अपने सास का आगे मुँह ढाकी थे, और तू ये चुड़ैलियन की नाईं होटा देखावत हो। अरे, अरे, आप बात को समझिए भाभी, आप गांव की, आप गंवार हैं, आप नहीं समझेंगी ये सब बातें, ये सब शहर का रंग ढंग नहीं जानोगी आप। अब भाई, गाँव के संस्कार के बारे में तू ना जानबू। अरे, बहुत बोले लागू। भयो है ने, एकरे मुँहे जिन लागा हो। ओ मेरे हस्बैंड जी, आइए इधर, देखो मुझे कितना चोट लगा है। अच्छा, चिल्ला जिन, जाओ ये घरे में हस्बैंड जी से बतियाओ। का हस्बैंड से बतियाई? हैं? हस्बैंड जी, इधर आओ जी, इधर आओ। का बा माई? ए, देखा, साड़ी निकाल फेंक दीन, और का बा? साड़ी ही हमरे सामने निकाल फेंकत, बतावा। हम तो कहीं कुछ ना पहिने भाई, हम तो एकदम जान ले इज्जतिया के वाट लगाई दे। एकरे रहा हुआ सिखाइबे कैसे रहे? मना की थी ना मुझे, यहाँ पे मत लेके आओ, मत लेके आओ। नहीं रानी, चलो वहाँ तुमको कोई दिक्कत नहीं होगा, तुम आराम से भरना पानी बाल्टी बाल्टी ना। You are nonsense, बदतमीज, मारूंगी एक थप्पड़ खींच के। ए, ई का बोलत हऊ? तोके साड़ी हम पहरे करे, काहे ना साड़ी पहरी? मैं साड़ी ही पहनी थी, यहाँ पे गिर गई इतना तेज से, मुझे चोट लगा। देखो मेरे प्यारे प्यारे गुलाब जैसे हाथ में कितना चोट लग गया है। साड़ी पहने रहे कितना जल्दी, कैसे ही पहन ली फिर? हाँ। अरे भैया, साड़ी ऊपर से चढ़ाए रही। अच्छा, नौटंकी करत है? हाँ, नौटंकी करत, हम तो देख के अभी के अभी मुझे ले चलो यहाँ से, नहीं रहना इन लोग के बीच में, एक गंवार जैसे लोग के बीच में मुझे नहीं रहना है। सारे लोग गंवार, कोई नहीं समझता हमको यहाँ, कोई समझने वाला नहीं है। हम यहीं अपने माई के लेके, जो जहाँ जाए खुद। हाँ, मैं चली जाऊंगी अकेले ही। तुम कभी मत आना मोटू गधे। अरे, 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 दिमाग से बोला। बड़ बड़कवा हो, तनी समझाऊ तू न नहीं। अरे, का समझाई? देखत हा पूरा गाँव ताकत बा, ओढ़ के चला घरे में। चला, माई। तो यार, गंधा रहा है साड़ी, हमको मत पहनाओ, कितना बार बोली हूँ मैं, गंवार जैसी हरकतें मेरे साथ मत किया करो। ई तू ना, तू कुल पोए बाटा। नहीं करे, मारा बाप फाड़ गया बाबा, मूड़ उड़ फाड़ गया। मारो इस गधे को और मारो। ये गधा तो पूरा गधा है। इसको मैं शहर में लेके गई, मैं अपने जैसे इसको बनाने की कोशिश की। मेरे फ्रेंड लोग हैं, उनके हस्बैंड जी कितने अच्छे अच्छे, हैंडसम, प्यारे प्यारे, पतले पतले। ये गधा ना खाली इतना इतना खाता है, इतना तो निकाल लेगा, चल देगा दुम दुम करते करते। इसके साथ मेरा जोड़ी भी नहीं मिलता है। अरे दुल्हन, का तू बोला? मार दूंगी। अबे बहुत मुझे मत छूना। अरे हम तो शादी कुत्ता नहीं, तो मुझे नहीं रहना तेरे साथ। अरे अम्मा, पेटवाओ देखाता। अरे मोरे बापा, हम का रे, तोरे मन खोई गया? कैसन दुल्हन लेके आई है हो? हमहू दुल्हन इतना बड़ा घूघूट अबे तक काढ़ी थे। इज्जत कचरा कइ देस ने। हम तो का करी, मार भगाई दे क्या? तो हो जाए ऐसे, तो हो ना रह ले बाटा। का करी माई, ते बड़ बड़कवा है, कुछ बतैबी का कही जाए, और तहूँ बतैबी रे। अरे बेटवा, हाँ। जब परिवार में केहू एक ही तनकी गड़बड़ निकल जाए, तो ओके सब जने समझ के चलत जाए, उहो सुधर जाए धीरे धीरे। एक दाई भैया के और समझाए देगा, न समझे, हाँ। ओके मार के ले जाके हम खदेड़ देम नैहरे। नहीं, नैहरे वैहरे जिन खदाओ, सही कहेस माई। तनिका ओके प्यार से समझाए जे, हो सके लाइन पाइन पाए जे, अपन परिवार हो। चला, ठीक बा। अबे, एक्के महीने आए भब ना, एक आध साल रहे के जान सुधर जाए। चला, बहुत तू फटफटात बाटा। उ भये होई नाचत कूदत रही, तोहई ऐसे लगा होता, तोहऊ खूब सफाई देत हा बराबरी खड़ा होई के। चला जाए, जौन सफाई का देत रहे, ओके सुधारत रहे। अरे सुधारत रहे। हाँ। ओके धीरे धीरे शिक्षा दा, और इहाँ के वेशभूषा ओके सिखावा, इहाँ कैसे रहे के बा। और तू उहाँ बम्बई लेके रहबा जिंदगी भर, और मन बढ़े। ना पाए, और मन बढ़ जाए, न तोहरे साथे रह पाए, न इहाँ देहात में रह पाए। तो का सिखावत ही इतना देरी तक, तोरे कुछ समझ में आवत है, ओके का सिखाए है? सिखाए तो दिन रात रटावत है तो तवन की न्याय। उ मन बड़े इतना बचपने से 18 साल तक वहीं रही ब्या शहरे में, तो शहर वाली लड़की से बियाह कर लेत गा, 2 महीने में थोड़े सीख ले। एना औते मान ओकर फिर दिल्ली बम्बई घुमावे ले गेन, आर्क पार्क नचावे ले गेन, देश भर के लड़किन देखे खुला खुला कपड़ा पहिने, उहो आपन कूदत बा खूब। मन में बढ़ाए हैं ना, और कुछ बात ना बा। अब एकदम बिल्कुल ना वो बिस्तरे पर रहत रही, चाय ये देत रहे। कर रे। नहीं भैया। कहत रही चाय हमें देत रहन। हमारे हस्बैंड जी मेरे को 6 बजे चाय दे देते हैं या 8 बजे बनता है। कहत रही ना, कहत रही। हाँ। चल, चल माई ओके समझा जी, चला। चला। चला बेटवा। ये ना गंवार लोगों के बीच में रह के ना मैं भी गंवार जैसी हरकतें करने लगूंगी, फिर मेरी फ्रेंड लोग मेरा मजाक बनाएंगी। उसी तरह उस मोटू के साथ रहती हूँ, मजाक बनाती ही हैं। ये मेरा मोटू पति है ना, अपनी गंवार जैसी भाभी, गंवार जैसा भाई और गंवार जैसे माँ के साथ रहे, मुझे नहीं रहना। इसको क्या लगता है कि मैं भी रहते रहते इन लोग के साथ ऐसे हो जाऊंगी? बिल्कुल भी नहीं। मैं अपने सितारों की दुनिया में जा रही हूँ, यानी कि मैं अपने देश में जा रही हूँ। कहो हे दुल्हन। का अम्मा? कैसे छोटकी सुधरे? अरे हे अम्मा, हाउ लागत छोटकी ये जात बा का अटैची उटैची लइके। का बहनी, यह बैग वैग लेके चली जात का? चला देखा ता। अरे अम्मा, अरे अम्मा, गिरू जिन। अरे, अरे, अरे। मैं तो अपने मुंबई वापस जा रही हूँ। पकड़ा, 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 चली जाता। कहाँ? नकिया कटा। मेरा हाथ छोड़ो। कहाँ अकेले भागी जात हऊ? कहाँ जात हऊ? अब क्या है? एकदम पदड़िए हऊ का रानी? लाज शरम बा, जैसे आए रहो वैसे जात हऊ लारत की। जबे मन करबू ऐसे बैग धर लेबू, लेके चल देबू। अरे सुनत हा हो, तनिके आवत है। आप लोग मेरे पीछे क्यों पड़े हो? अरे हे छोटकू, तो हो कहत है। मुझे मेरे मुंबई वापस जाना है। न जाए देब। मैं जाऊंगी, अपने मुंबई वापस जाऊंगी। मैं अपने मुंबई शहर जाऊंगी। ई का हो? बहेतू, बहेतू। छुरे छुए बा। कहाँ जात है रे? भुलाई गे, बहेतू दुलहिन लेके आई हैं। ए बहेतू आप होंगी, समझी? मुझे बहेतू हो तो मत बोलना, बता दे रही हूँ। हम ही तैसे बाटी। तो कहाँ जात है तैं? सूट वाली। मैं अपने मुंबई वापस जा रही हूँ मोटू, तुम्हारे साथ नहीं रहना हमको। तुम ये गंवार लोग को लेके रहो अपने साथ में। कैसे गंवार बोलत देख, कैसे गंवार बोलत देख। कैसे बोलत है रे? छोड़ ना मोटू मेरा। अरे, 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 अरे। शहर वाली दुलहिन बियाह के है बाटा, मन कहत मारी गाल में छटा। माफी मांगो फिर इन लोग से, बोलो कि हमसे माफी मांगे। माफी मेरे पैर छुए। उल्टा है। उल्टा है। अब वहाँ मार खाबू लथेर के, वहाँ यही तोहार कुल आई बाई हेराई जाए। अरे देखो, देखो, ये बुढ़िया क्या बोल रही है, मोटी बुढ़िया। अरे महतारी हमारा बोले ना, उतना गलत थोड़ी बोलता, सही बोलता है। आई हऊ बियाह के लिए आई है, बात भाई ना देख, बताई देत है का थई। ए मोटी बुढ़िया। अरे, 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 अरे। आराम से बात करना मेरे से। कितना बार बोली, इधर आ, इधर आ, इधर, इधर, इधर। कहतू अम्मा ने मुड़वा निहुराए के मारे दुई घूसा, अब्बे इनका अंग्रेजी जवन आवत ना, इनी इनी करत है ना, कुल देसी में बोले लगते। जानती नहीं हूँ, सैंडल निकालूंगी ना, मुंह तुम्हारा पत्थर कर डालूंगी। अब्बे जानत ना हूँ, शहर खाऊ जिंदगी भर जो देहे हऊ ना नरम नरम ना हाथ कुल। देहात खाई पी शरीर, हमर ही एक हाथ पलट जाबू तुरंत ही। चुप रहा, चुप रहा। चल हट मोटू, तू तो सबका गुलाम हो चुका है। अगर ज्यादा दिमाग खाऊ, यहीं अब भाई मार के लथेर देब, ले चलब घरे में पैक कर देब। हाँ यार, सारे लोग मुझे मारोगे मिलके? क्यों नहीं मारेंगे? मारेंगे, सारे लोग मारेंगे। तब तो मैं मर जाऊंगी। चाहे जो हो, मेरो लपटो। वही हो, चुप मार चला घरे में। सुधर जाबू, मारबू ना। नौटंकी करा। अरे छोड़ ना, मेरी फ्रेंड फोन की थी, मुझे उसके पास जाना है, तेरे साथ नहीं रहना। हाँ। हे फ्रेंड, फ्रेंड का कहथिन है? अरे, अरे। नाक कटाई ले है। कहाँ जाए तोरे हिसाब से? बतइबा कुछ? कौनो लवंडा वंडा सेट के है। चुप रहता, हमें तो लागत कौनो लवंडा सेट के है बा का, तू ना नइख्या का भागत है? ना सहेली के साथे जाए, अब ना लियावे खाओ। जाए तू। नहीं माई। अब नहीं आए। नहीं आए। अब वही नैहरे अपन सड़े जिंदगी भर। आज जब गए मनमानी होए कि यहाँ से गए ना, एकदम नहीं आए। घरे से कदम बिना बताए निकारे, वही नैहरे रहे। नैहरे रहबे करे तबे भले रहे हो। देखत हा, हाँ, देखा, अगर ना लिया ना, निकारे के घरे से। चश्मा उश्मा निकाल के लगा के जात बा। अरे जाए, जाए, जैसे जाए, जाए दे। चला जाए, जौन करे ठीक करे। जवन ठीक ना है, तो हूँ मार जाबा गिरा के, अगर फोन सुन ले, अगर तू ओसे बतियात है ना। चला ठीक बा, हम फोन हाँ, देखा, खड़ी हो रील बनवा डगरिया में, वह देखा। बनावे दे ना, चला, बनवा। एकदम जान लिया ना, हम एकरे बारे में समझे ना रहे। एनहु दो हुचा लगाओ तू, गा रहन शहर के लड़की बियाह करे। जाए दे जौन भा भा। भा का? मन तू बढ़ाई दी है। जैसे देश आजाद होता है ना, वैसे लग रहा है आज मैं आजाद हो गई हूँ इस मोटू से। इस मोटू के बिना तो मैं रह लूंगी, लेकिन अपने मुंबई जैसे शहर के बिना मैं नहीं रह सकती।